रात के अगर हुआ ऊंची आवाज बात करू, कहो ये तुरंत है। अब चला, अब चला, तो जरूर नाती रस्ता बिरस्ता तू। अरे राम हो। आए रहा ना, छूट जाए, घेरवा देबो ट्रैक्टर में बांध के ले जाए। अब इन्हीं की जबान तो आज चलती है गाला ना, तो आज जान ले बंद ना हो जाए कहू। तै जरक ना कह दे, चुप्पे ही रहे अब। ये जान ले कि केहू से कुछ कहत नाई बनते, सब जान ले अपने मन के बा। दुनिया मनई जौन अटे काव से काव नाई कह देत हैं। हमरे दुइ जने हैं, ससुर के नाती अउबे नाई बइन अब की। तब नहीं बूढ़ा करम आत है, बूढ़ा जब कबो बोलावे कोई, "अरे बेटवा, रही, रह दे।" ठीक है, कइले बूढ़ा तू जय दिन आई हम, नहीं समझ में आइए तोरो। नहीं तो जान लिए बूढ़ा, ये बरौनी से अगर ना उठाऊ एक एक दाना तो कहू पला निकाव करे। तो आ सबके जौन करमत आए। ससुर के नाती आवत हैं, रोक दी, "नहीं बेटवा, जिन आवा, जिन आवा, जिन आवा जा।" समझ में आइए। जो नहीं है मऊ, जय दिन नहीं तो हो जाब साधु संत। का बा, दजरुक नाती हमेशा तू छठियान रहत है, जब देखा तब। बोलो जी, एको आकर का बा, हम रोक दे के का? का करे के रोकू भैया का, वो भी नहीं। भैया का? तोहों को रोक दे, तोरे भैया को रोक दे। मारे हाथी करे हा तू। तोरे हमका देख के का जनी काहे तोरे पाथर पानी परा, बुढ़ाई गया, लेकिन तू सुधरबे ना, वही रहबे तू। सुधरब न जिंदगी में, तोका बताइ दी बूढ़ा। अगर तोका ढंग से आए तो हमरे हिसाब से आज भी, हमरे जिंदगी में हमरे दिमाग से काम करू कबो, ई बता जा। दहिजरक नाती ते काहे छठियात है, एकदम से मारे यहाँ, जू रोक करे यहाँ, तोरे हिसाब से नाई करे, कौन तू हमरे हिसाब से कइ दिहा? हाँ, उ तो हइये है, हिसाब से नाई। तू हमरे हिसाब से काउ करे यहाँ, पहले तू खुद देखा, जवन तोर मन कहे बस जिंदगी उहे करे यहाँ, दहिजरक नाती। उहे करबे करब, लेकिन मनसेधू गिनावत रही अपने आप को, क्यों कहि दे, कबो अपने अगवई हुई मनसेधू गिनाव दहिजरक नाती, ते अपने बाप को डांट। कबो निकरू बहरे कमाई भी ना, ई बता दू, सबके मेहरारू निकर यहाँ बहरे। बुढ़ाई जो जिंदगी में कबो गऊ क्यों किया कमाए। का करी, अब यह बच्चा बा, कह दे हम जाए गली गली कमाई, तोरो रहत बे हम कमाई त बा, मनसेधू गिनावत हा, मेहरारू जाए कमाए तब तोका निक लागे, तोहिन के थुकी ही दहिजरक नाती चारों टाइम मनी। तुका तो आइया, तुकु अबू, तुक ये सब। आई कह देखत है, एक एक मेहरारू देखत है, मरत ताई वा काटतिया, तू कैसे काटे के पड़ गया, जालू बूढ़ा। जा, जब जौन करे के पड़े देखबू हो, तोका संतोष रहे, तू खुश रहबे, हम खटे जाबे तो। तब तू जब कमाए के लबू, खाबू तो पता चले, यो जान लो। बुढ़ाई दाई अब इहे बच्चा बा, इहे करौबे तू हमसे अब। हम जाब गली गली कमाबे तो तू खाबे। ई बतावा पन्नोसिया कबे अटे, नहाए वहाए चले के बा कि इहे करबे? हर बार तो बहुत तुकतुकात रहा। पुनवासी आटे तो आइए, लेकिन नहाए चलाइन का है, लेकिन हम का बताई, हम अबहीं गाँव में सब मनई जौन आटे, आधा मनई नहाए के नहीं लौट जाए, जान ले। आधा मनई पहुँच चुका, आधा मनई नहाए के लौटा था। अब कहत ही मान जा, ई छोड़ दे, हमेशा उहे जिन करे रहा, खुशी माने चला नहाई आवा, सब जात हा नहाए धोए, कब है पता करा, चला तैयारी उयारी करा, चला नहाई आवा। ई जिंदगी बीत जाए, ऐसे कबहू झगड़ा तोहार खतम ना होए, हमार तोहार। हमेशा तू यही रहबे, जवानी में जब इतना करत, बुढ़ौती में तू छठियाबे करबे। कि गंगा माई कह दी हम, चलब तो ना आए, गंगा माई कह दी बस। हाँ। माई, अब ये जन्म में तो हम तोका पाए, अगले जन्म में ना पाए, इतना लिख लिए बस, ये जान अरे लगा। हम खुदे कह दे गंगा माई कहाँ है, अगले जन्म में हम तोसी, यही जन्म में मारे यहाँ घवाए देता हो, बिवाए देता, अगले जन्म में तोका ना पाई हम। तू का कह दे, खुदे हम दसों नह जोड़ के कह देबे। जौन आटे बढ़िया, ये जान ल कि इसे जान ल सातों जन्म माला घोवाए तू बहाए तू हमका, जान लू बूढ़। बुढ़ऊ तू का करे है, पहले तू खुद देखा तू का करे है, हमहिन के कहत है, हम का करे बतावा, तू खुदे सोचा तू का करे। हम बहुत कुछ कह दे है, यो जान लू। अच्छा ही बतावा, नहाए खातिर का तो आ, कुछ बनाऊ, मर मीठा कुछ बनाए, कोई क्या चल? का लाए के धरे है, का लाए के धरे है बतावा, जौन बनाई, लाए के धरे होता तो बनाई, कुछ ना बनाई यही, जा। एक काम करा, गोहूँ रच के भुंजाए लिया, रच के जोंधरी भुंजाए लिया, रच के बजड़ी भुंजाए लिया, और चली चला बूढ़ा, वो चबाई के नहाई चली जाओ। बतों का बतावत ही बुढ़ऊ, देखा, हम वही गोड़े से उ, हमार गोड़ पिरात है। बाबू? कौन है रे? आए? का भा? कुछ नहीं, कालिया। निकार के धई देबे भुजाया। का भा अम्मा लड़त रहा तू? अरे आई, पूछा जिन बेटवा, यहीं से पूछा ही। कम नाई बई। अब की नहा वहा नहीं चला गया का? का नहाए वहाए चली? नहाए वहाए चलबे करबे, लेकिन जब तोरे माई यहाँ रच के दाना पिसान कुछ, कुछ कुटका भी ना बनाए हैं, कोई चला चली। सतुआ पिसान कुछ पीसी, कुछ पीसुक नहीं। अम्मी जिन गरमाया कर देना। बतावा बेटवा, हमार गोड़ हाथ हम यहाँ आवत हा कही, हम काव पीसी आ निकार के कहा दई दई जा भुजाए लावा। बतावा। हाँ भाई, हम चला जाई भुजाए लाई, मैं निकेल काव, काबू ना का तू। अगर तोहार इहे खुशी बा बुढ़ऊ, तू अपन मड़ार भरी लहा, अपन पेट भरी लहा, कुल जितना तोहरे अमाई तू चबाए लहा, हम न छुअब, हम बिना खाए रहब। चला, चला, कम से कम अब तो तू चलबे, जा। खाब तो आइए का, कमाए खवाओ तू काम का, खाब तो आइए का, खाब का है ना? देखत है कैसे नरियात बा बुढ़ाई जाए। ये जान लिया, पूरा गाँव में जनवा देबो कि जात या ना आए। दहिजरक नाती तई जनवाए देत है, चिल्लात है, कौनो काम आज तक। गाँव में तो ही नहीं है, बुढ़ान है और क्यों ना आया है? सब आ ढंग से, हमरे जे तो ये तोरे माई या, ये जान ले, हम आई पार कर देना, जिंदगी में क्यों ना पार करत। चल, तोहरे पार करे, हमार पार होई गए। जिंदगी में कौनो काम करे है, बस ये इहाँ पंचायत करबा, हुआँ पंचायत करबा, बस। बहुत। और का करी? सारी जवानी ऐसे छठियान मारे खतम कर दे, सारी जवानी बुढ़ाउती भवा, उहो अब बुढ़ाउतो ना शांति बाई, दहिजरक नाती उहे छठियप्पन अबे तक सवार होत है। हम जिंदगी में झुक के ना रहब, ये समझ लू। तोका बता दी बूढ़ा, हम झुक के ना रहब। झुका जिन, तू खड़ा रहा। हाँ। अगर बुढ़ाए अबे का, अबे तोहरे तनी बात तो जौन छठियात है ना, तनिक और बिचे दे 2-4 साल तो देखी तू कैसे झुक के ना रहते, कैसे रहत है। यो जान लू तोका, अब तोका बता देता यो। कहो, कहाँ गए? खेतवा कइतिया गए रहे। खेतवा कइतिया चला गया। अरे भाई, माई तोरे आइए यहाँ, बने कबौतिन यहाँ का घूमा। अरे भाई, घूमा, घूमा को। पढ़े लिखे जी कुछ। बेटवन के त हमरे जिने बोले, जे बताए देत ही। अबे कान खोल के सुन ल्या, हमार बेटवा बड़ा भा, बेटवा के त जिने बोले हम। बस, बस बूढ़ा, हाँ। बस, बस तोरन जाती, तोरन जाती। वो दू जने ना ये होता, ये ससुर के नाती पढ़त ना है ना, बस तोरन जाती। नाही, नाही, दहिजरक नाती इतना बड़ा बेटवा बाटे, 24 घंटा ओकर दत के ड्रामा चाहे रहत है। हमका डाहत आ डाह, हमरे बेटवा के जिन बोले, बताए देत ही। हाँ भाई, अरे काहे के भाई बोली, ये काहे के जोन अटे कर दू, तोरे नजर से जोन अटे गिर गए, नहीं तो एक दई इनका देख ली ते सब जोन अटे गिर जात। नहीं, तो गिर जइहीं। लड़किया कैसे तोरी के नाय उकह के रखी जात है नोके पे, हमेशा तीर के नोके पे बुढ़वा रखे रहत है। कौनो लड़किया से कौनो कभौ प्यार दुलार से बोलबे नाय करे सी। दहिजरक नाती हमका देख के जरा, हमरे लड़कन के देख के जरा। वैसे तो आ सबके काम आए, यो जान ले, बहुत गौनो में और आदमी है। नाही, इतने में पूरा तोहरे काम निक बाटे। बस। हाँ, यो जान लू। अबे भी जौन अटे जे का भाई खड़ा हो जाई, तो सामना ना करिए, यो जान लू, तोरे नजर में गिराई, यो जान लू। आ तोरे मुँहे के लागे दहिजरक नाती, तहिन अपने मुँहे आगे बरबरा बस। बाबू, हाँ। ये गए हैं तोड़े ही। देखा या, कच्चिन तोड़ ले ससुर के नाती, अबे कुछ ना चढ़ावा ना चुड़ावा गवा। का भा, लड़किया तोड़ ले, लड़किया से बढ़ के कुछ ना बा, सब देवी देवता जानत हा। बोए काहे बिना, हमरे सब बिना तो। लड़किया न चुही त का गाँव वाले चुही? हम एका बेचब, एको चीज ना चुहे पाइए ना, तू चुहबू ना, ये चुहे, ये लिख लू। नहीं, तू चुहबे। हाँ, हम चुहब, हम बोए। रोज तोरा कर बेटो, तोरा कर, रोज चबाओ। के गोड़े गरन हम इंतजार है। कौन गोड़े गरन, कौन गोड़ के जोन टे पूरा मरबे, मरबे खेतिन पूरा नाश करबे। तू और तोरे माई, जान ले मिल के ओकर ना अगर फूंक देन तो बताए, ओमे गुड़ बने। एको ठी ओमे अगर के तोड़ ली तो जान ले हमसे बुरा क्यों ना होए। तो हम डायरेक्ट रस पी लेते हैं, का मतलब है? डायरेक्ट रस पियता, पिए वाला बना। पिया खूब, तू पिया, तोर माई पिए। माई के तू तो का करा, नहीं तो एकदम से आँखी चढ़ाए यहाँ। माई पिए, तू न पीबे। बस चलत के समय अब किर्रत जिन मनाऊ। चलाई का हाँ, तो ना कहते बुढ़ऊ नहा के चले के बाद शांत रहा। अगर चले के होए, ठंडे मन से चला, ठंडे दिमाग से, नहीं तो यही सारी जिंदगी ऐसे कला भूजत रहा। साजिन बाबू, तीने तोरे ही बस। हाँ भाई, तीने तोरे पूरा गौना बरे बांट दे। जा, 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 काट के लेके सब बांट दे। जा ससुर के नाती तू लीपे जुटा तो माई लीपे। तुम तो है दहिजरक नाती, माई का करे तू? तू तोरा कौनो चीज होए, रच के इच्छा हुआ लागे, पहले कचर के बहा देंगे ये सब। चना बोए ये अगर एको पेड़ उचर गयो तो जा। दोना काढ़ू, तू निर्बसिया रहते तबे सही रहते। लड़किया बच्चा हाथ का करी, खाई पी ना। नहाने चलबू का, काका? जब ना हम सब तैयार हो गई। का बताई बिटिया, या जौन आ बूढ़ा या इनके माई पलाने का, या देखा, जौन आटे हमका बैठा बिटिया, बैठा। काकी तनी और आगे चला तो। काका का बड़बड़ाते रहत है तू हमेशा? बिटिया जनतू नाई, बुढ़वा एकदम बुढ़ाए नाई और मारे छठियान बाटे। का गोड़वा पकड़त है बे? गोड़वा का बताई बिटिया, ऐसे गोड़वा गठिया, तबे तो मारे बाटे नरक मचाए बैसी और। चला हमरे सब ट्रैक्टर बस जाता हूँ, चला। काका? हाँ? चला वही चला ट्रैक्टर से। चला ठीक है बिटिया। तो चला तैयार हो जा। कहाँ, कहाँ लाग बाटे? का ट्रैक्टरवा कहाँ है? दुअरवा। अच्छा, कब अब आईने? हाँ, और का, बस 1 घंटा बाद। चला, ए चला, ठीक है, ए बिटिया। हाँ, चला बुढ़ऊ, अब झगड़ा बस झंडा खत्म करा। पहले चला। पैसा वैसा तय कैले। कितना लिए बिटिया? अब मुँहे चल के पूछ ला सब जने। नहीं, ऐसा इनके संग मिली भगत होए। सारा भाड़ा। अरे नाही बेटवा, चला वहीं ड्राइवर से पूछ ले। का बेटा, ना बहुत बोलत है। ड्राइवर से पूछ ले कितना लेही। उधर या बूढ़ा। हाँ, बात थोड़ के है, चला। हाँ, चला। नहाने दर्शन के लिए। चला, चला काका, चला काकी। हाँ, चला। ओमे से 500 हम निकाल ले। हाँ, हाँ, अरे भाई, भाई, भाई। कब निकारे तई? कब निकारे? धमसा गाड़े बतउबो नाई के हमका। हम धरे रहे नहाने बदे चिज्जी, बताओ, 500 तो चिज्जी खात हो। सारा पैसा ऐसे चोरा ले जात है का? अब पढ़ाई का बिट्टी, का बताई बिटिया, इही के वजह से और हमका ई बुढ़ौना डालत रहत है, इधर इनको वजह से हमार जीव खाए बाटी। हम कुछ ना बोला, कुछ ना बोला। बतावा, 500 रुपया निकाल लेन, हम कह रहे नहाने चलत की हुई, अब तो नहाने में चला काकी, चला, केरउना के बाद में देख लीन जाए, बाद में दे दीन जाए, चला। बा बिटिया बाप, और अब इनका कुछ ना खरीदब, चला। तू ना एक चीज बताई बेटवा, अब की तो 500 लग रहा, पूरा लग जा, बूढ़ा जितना रखे हो पैसा सब लीप दिया। अब तू कहा गोड़वा दे तोका बूढ़ा, तब तोरे समझ में आए। ए ना, ताला मार दे अब ना तू। निकम्मा है, सही कहा खोले रात रे ताला, अब ताला मार दे, अब तू ले आ, चला, चला, चला उठा, काकी, चला। चला, चला। काका, चला यार, जिन गुस्सा, चला। चला ए बूढ़ा, चला बारा। चला काकी, चला, हम सामानवा रखवा दी। अरे राम हो। आइयो जान लू बूढ़ा, अगर हुआ रच्चो, अगर हमका आवाज अगर ऊंची करू, तू ही देखते जान लू गंगा ना नाऊ लगता। अब चुप रहा, चुप रहा, ना इससे जाए दे मोहनम डंडा। काका रह दे ना, काकी तोका ही मारे लगी। चला, चला, ते मारे हाँ, ई छठियान रात बूढ़ो। अरे इज्जत तो वहाँ खराब कर दे आए बूढ़ा। अरे राम। चला काका, चला, तू तैयार हो, चल रे, तू आओ। काकी, हम चलते, लेट होता, वहीं मिलू, आवा। चलाओ चली, चला उठे ना आप। लेकिन हमका 20 रुपये गोलैया चाहिए। हाँ, ले लिया, चला, चला। सही में? हाँ, यही पे। चला। अरे रात बतावत ना है तोर माई। हाँ, क्या पता है ना? जो नाटे। कहो? हाँ। चलबे ना का ना है? कल आऊँ ना है। अच्छा, कल? हाँ। अच्छा, ठीक है, हम तो भाई जात है आज। अरे चला बाबू, ढेर देरी बतलाता है, इससे इतना वजन है। हाँ, यो बता देते बूढ़ा, रच्चो अगर हुआ ऊंची आवाज बात करू, कोई जे तुरंत। अब चला, अब चला, तो जरूर नाची रस्ता बिरस्ता तू जनमोबे जाती अपन। मौसी, अभी तक कबो गए ना रहे हैं, अब की चलते ही खूब नीक नीक हमका खिनौला दियाऊ और हमका घुमाऊ। सब कुछ दियाऊ, लेकिन तोरे अम्मा आई ना, ना, बहुत गलत करी, हाँ। कही के नहीं आई। ये जान ल्या, कौनो चीज होए, जब जाए कोई कच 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 ना दे रहा हो, ये जान ल्या, चलक नहीं रच्चो। हाँ। काकी, अबे गए नहीं तू सबे? अरे बिटिया, ये जानती है, इधर रखना अरे, चाहिए, मारे बा, नरक मचाए बा। हाँ, देखात नहीं का, अब आईने। का भा काका, तू आजो, आजो नहाओ के दिन बहुत हो। मारे बा एकदम दहिजरक नाती, जब से चलतो नहाओ, रोज मारे बा, नरक मचाए है। बैठिए, कहाँ बैठबे, देर हो गया, हम खुदे लेट हो गए। क्या चला बिटिया, चला, का बताई अब, ये नहीं बूढ़क जाती, चली छोड़ के चला जाबे। चुप्पे रहा कह दे, काकी, तू सबे आजो लड़बे। अरे देखत ना यार बिटिया, कैसे छठियान बाटे, बुढ़ाई उधाई मारे बा। चला काकी, चला, चला। आए रहा ना, छूट जाए, घेरवा देबो ट्रैक्टर में बांध के। अब इन्हें तोका दिखा दे, नहाओ छोड़वा दे। अब तू दोना काढ़ू चुप्पे रहते हैं, अब सही रहा। काकी, तू बहुत बोलत है। काका का। तो ये जान ले। अब आए रहा। अरे राम हो। सुना रच्चो, अगर पीछे क्यों बूढ़ा तो ये छोड़ दे। चुप रहा, दहिजरक नाती, तू चला, चला, तू तो मारे है तोरे बाप के दाढ़ी। अरे बिटिया, का बताई, एक तो गोड़े से नाई चल। ए बाबू। हाँ। अरे राम। हाँ, चली, चली, कौनो तरह। ना चलत यहाँ, सब बांध दे यहाँ कपारे पर, हम चली ढोई। आए, अपनो कुछ नहीं, निहत्था जात यहाँ ना आए। तो वो हमारे अंझार में जाबे, अब का बताई, नहाउने दर्शने चलत। काकी कितना बोलत हन काका। का करबू बिटिया? चला। अरे राम हो। ये जान ले बूढ़ा, जाए से पहले मरवा डउबू तू, और कुछ नहीं। ये जान लू तू। का होई गवा इनका, छठियान रहत है। तू का बताई अब? समनवा लेके फाट परेन। लावा हम ले चला, तू कैसे लेके चलत है? लेके भागे आता हो, बनत है जवान, जब चली ना पहुंचत का करे लेके चलत? बताई कैसे गिर परत है, तू चली ना पहुंचत का करे लेके फाड़ चलत है? बस करा, बस बूढ़ा, बोलू जी जबान नहीं तो बहिने कोई जाई लगते नहीं है, जान लू। बिटिया, देखत यह, चलत है नहाउने ही, चला चुपचाप बस। तू सब चुप रह, नहीं। ले, ले। जाबे कि ना जाबे रे सारे? पटक दे। एमे चबाना भुजाना करे रहे लड़का सब। ता मनई, दोनों खराब आ। उठा कर, उठा। हम नहीं, तो उठावा है का? का बताई हम? ई जौन बा, ई जौन बा, दहिजरक नाती। अब इन्हें खो जाए बूढ़ा, ये जान लू तू। उठा कर, उठाओ, नहीं तारे, अब इन्हें तो मत, तारे सही कही। तू मेरे रहा जा, मार कहा तई हमरे बेटवा के छुआ जिन, अब बहुत अति हो गया, जान ले बूढ़ो, ना तब जान ले, जौना ना तौना, ए, बतावा। इतना बड़ा बेटवा बाबा, ओका हाथ में एको लाफा भरे के नाहीं है। काकी, योग तो खवावत के गिर गिर जात है। उठा, उठा, उठा। का बताई बिटिया, देखा ता, वो गोड़े से कमजोर बा, ई बुढ़वा। बूढ़ा के ऊपर नहीं लाद दे, ए नहीं जा, लाद दे ना के ऊपर नहीं, नहीं है अब। दहिजरा के नाती का करे छठियाने, जब ना चल पौते। हाँ, हम चलते, चला। चला। ना जा पौते तो का करे लेके फाड़ चलत है। उठाओ बेटवा, उठाओ, कौनो तरह लाद फान चल, धीरे धीरे लेके चला बेटवा, का बताई। ये गोड़े से कमजोर बा, का बताई, हम हमरे घरे में जई मनई यहाँ चला, तू चला। हाँ, चला, चला। नहीं सब ओथम हमहू डहि जात ही बस। ए भगवान, पार करा मालिक कैसे। जा बूढ़ा, जा तू ही ना जाबू, पौबू ना हमका, ये जान लो। ओका सबका जौन आटे, ई बैठत है, थक गए, बांध दे यहाँ बोझा, वही मरी अटक। आवत हाँ जाबो। जाए, चल। जाबन। अम्मा। हाँ बेटवा। बाबू दिखाते नहीं, कहाँ गए? कहाँ गए? देखा ही कतौ दहिजरा के नाती और जातो जवाबत, देखा कतौ बैठा होई रिसिया के। लेट बात, हमसे बुरा केहू होबो न करे। अब देखा बिटिया ही कतौ बैठा होई, देख कहाँ गए। वो जाता बैठा, वो जाता है, वाह। अरे राम, हुआँ जात हैं, हुआँ का का बताई, कोनवा कहाँ लुकाए के। बाबू। आए? का बाबू, ये लुकाना? तू तब जा, हम ना जा। का चाहत है अब तू? नौटंकी करत है, बुलाई के। वो गिर गया तो जौन अटे, इनका मजाक सूझ जाए बूढ़ा का। वो हाथ टूट गया, बनवाबू का तू? आए, हमका बता दू भाई। चला ठीक है काकी, अब तो कुछ बोला जिन, चला दे काका। चला, अब हम बोलब ना, अगर तोहार इहे मन बा त हम कुछ न बोलब, तू चला, चला, अब रिसिया खिया जिन बैठा। देखा, नहाउने दर्शने। बाद में तोका दवाई ववाई दवा देब, चला। नहाउने चलत की काहे एकदम रार मारे यहाँ। अब रिसिया जिन तू, चला। चला। अरे, एका उठवा दे। हम उठवा दे। ना जाब, हम काका, एका उठवा दे। हम निहत्था हाथे जाब बस। अब तू चला, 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 कौनो तरह हम तोसी बोलबे नहीं करब बस। उठा रे, चल, लेट होता है। नहाउने दर्शने कम से कम चलत की मन मनई साफ कइके चलत है, तू तो मारे है एकदम से। काका, तू आगे चला। हाँ, जान ले, अगर बस रच्चो आवाज निकल गई, वही खो जाए। तोसी बोलबे न करब, तू जा। काव काव ले आए मा काकी? अरे बिटिया, काव बताई, कुल भर के धरे यहाँ, का जनी काव काव, यही विदत मारे यहाँ। ये जान ले, सीधे सुबह चला, ठीक है? चला काका। ई दहिजरा के नाती मारे बाटे चलतो कतो। बस, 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 अब ये देख ले फलाने, अब न जाइए, अब न जाइए नहाए। अब का भवा? जौन तू बोल दू ना, अब बिल्कुल नहीं नहाए जा सके, तोका बता देते बूढ़ा। अब जा। अब यार मारे बा, ई दोना काढ़ा, एकरे बाप के दाढ़ी में न जाए, न जाए दे, जातो का छठियाई बा एकदम से। चला अब सीधे। हम बिल्कुल नहीं जा सकित। ए भैया, जा, जा, जा बिटिया, तू जा। काका अपन सामान, हाँ। लड़ा, कटा, मरा, अब तोरे सबके चक्कर में ना रहा। जा बिटिया, हमार सरधा बा, हम कल तो अउबे करब, अब एकरे मारा। बाकी काका से ज्यादा हरामी केहू ना बा। जा, का बताई हम, एकर झेलत झेलत हमार जवानी बीत गई, बुढ़ायु चली जाए से, तोहरे वजह से हम नाश कर ले। तोहर ये रावत बैठा, अब ना जाब हमहू। ले। जा बेटवा, तू चला जा साथे जाए को, एकरे चक्कर में तू जिन नाश करा। जा, जा, सब तोड़ डाल, जा। चाहे जाऊ और चाहे जिन जाऊ, तोका बूढ़ा बता देते, लेकिन हम फलाने अब ना जाइए ना है। जा दहिजरा के नाती, अब जा, अब जा, तो जा, जा रे माई हो, का हो बताए, गोड़े से। जा बेटवा, तू जा, अब तो हमार किस्मत फोड़े एकरे साथे, हमार सारी जिंदगी झुराए मरे ऐसे एकर की चाहे सुन सुन के। अब तू जवन चाहता है वही होए। अब तोका बता दी बूढ़ा, तू जवन जबान तो आज चलती है गाला ना, तो आज जान ले बंद ना हो जाए कहू। दहिजरा के नाती कह दे चुप्पे ही रहे, अब ना जाए ताई ना, अब तई ना जाबे ना जाए देबे, रार फाने अब तई रहू ए बूढ़ा, अब तू रहू देखा दे तोका, अब तू रहू तोका देखा दे। नहीं, जा तई, जा। घरे देखाऊ तोका। जा, हमार किस्मत फूट गई, हम काव बताई एकरे साथे बुढ़वा के, करबे भोगबे बुढ़ाई ना हमरो, तोहरे साथे उद्धार होए। अरे राम हो, चली हमहू अब, अब तो ई मारे सदार करे सब भिया नहीं जाब होए। चला, एक धरत ही जात। अरे राम हो, का बताई, हम सीधे जाबा न करे। ए भैया, आओ, एक लाई चल गा दहिजरा के नाती छटक पटक के, तो हमसे जाबा न करे। अरे राम हो, खुदे न चल पाओ, आ जाए दे, आए बाद में ले जाए, हमहू जात ही जा।